तेलवा गाड़ी में काहे काहे तेल वेल डलौते नहीं हमन कहू यार। पेशाबो लाग के, रुका साले जाए सब यार, थक गए साले के लावत लावत, हमन तेल वेल ना डलाई। गाड़ी आई है, और चल यार, चल, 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 चल। केहू नहीं देखाता। का बे, एमन लतवा त ऐसे टूटे यार ई। हाँ, कैसे टूटे? हाँ? हाँ। लुटा मोबाइल में पूछे पड़े ना जनाता। ई गाड़ी हीरो ग्लैमर में लात कैसे टूटे जा? पहले चप्पल को उतारो। हाँ, चप्पल उतार, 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 जल्दी, जल्दी। फिर टोपी को उतारो। हाँ। फिर जैकेट को उतारो। अरे यार, जैकेट उतारे पड़े भाई। ओ, जे इतना अच्छा जुगाड़ बतावत है बे। फिर का बताई? फिर बाल को झालो, पूरा बाल को झाल लो। को उतारो। अरे भैया। का हो, का बात है? कुछ नहीं भैया। तू हमार गड़िया लात तोड़े के प्लान बनवत रहे? नहीं भाई। नहीं, गूगल पे सर्च करता है। नहीं भाई। पहले रुका तो, हाँ, भागत है। रुक, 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 रुक। No, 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 no. भैया, बतिया सुन ले। हाँ, बताओ। भैया, उ लोड दे आवे वाला है भैया, गर्लफ्रेंड चुरावे, मेरा पैसा नहीं रहा भैया। हाँ, तो तू हमार गड़िया चुराई के बेच के ओकर देबा गुलाब? हाँ भैया यार, बड़ा यार, बहुत मजा आते यार, हम तो चाहे, हम तो गुलाब चाहे, कहाँ ले जाई भाई? अरे साले, हमरे गड़िया मिली है, तुका चोरी करे के, हमन तेल ऐसे नहीं डला नहीं, ये इतना बहुत गाड़ी चुरा ले, तो आपकी दसवीं 12वीं गाड़ी है भैया। तो अब तुका फूल दे के बिना इतनी गाड़ी चुरा ला, तब तो नहीं है तो फूल हाँ चोरा भैया, ले जाई भैया। ना, अहे ले जावे साले, भाग, भाग, भाग जाए साले। अब भागला नहीं, तू भाई पुलिस बुलाई है। नहीं भैया, भाई ठीक है। बहुत मारत तुका। जात है भैया, ठीक है। हाँ, भाग, भाग। अब ससुर, मैं गाड़ी चुराओ यार, लेके चली भाई, नहीं थी सारे लूट लेंगे गाड़ियों। अरे लेके चला भाई। हाँ, चलो यार, तो कहाँ का है यार? भैया नमस्ते। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ से उठावे? बना जा यार, हाँ, खा ले, यार, ले। ठीक। और भैया, का हाल चाल यार? ठीक है। का करत आज ना? ये यार, ये देखत रहे, ये मोटरियो, ये पियरो मुँह कर दे, ये चनुओ। अच्छा, अच्छा, अच्छा। ई का करता है हो? भैया, घर में ग्राहक ना पैसा नहीं है, लोड दे आवे वाला है भैया। अरे, लोड दे आवे वाला है तो कमाए नहीं सकता है? दे दे यार भैया, कमाए यार, इतना यार, 2 मिनट में यार काम हो जात, इतना दिन भर बाहर कमाए तो 300 मिला थे, इतना मत तुरंत लो, तुरंत 1000-500 तैयार यार भैया। एक दिन मेहनत कर ले, 300 रुपया पाई जाबे, 400 रुपया दिहाड़ी है, हाँ? तू ई बतावा, हुआँ रात दिन भर काम तो 300 मिले और ना 5 मिनट में 2000-3000 मिल जाती है, तो ये अच्छा है, तो वो अच्छा है भाई। हाँ, ई बतावा। तो यार, इहो सही है, लेकिन तो? दूसरे के चोरउबे, हाँ, ओके घाटा कर दे, उ कहाँ से लाया है? जा, जहाँ लावे, तो हमारा काम है यार। No, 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 no. भैया, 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 भैया। अरे मियाँ, चुरावत है दूसरे के हियाँ।